पूजा पाठ करे। हाँ। तो मैया के पसंद ना रहे। हाँ। उ कहे कि रोज तुम पूजा पाठ करबू, चार ठे मेहरारू बटोर के, रोज लाई चना हमार तू नुकसान करत हू। तो कहे कि चुप रहता, तुम्हें पूजो पाठ ना निक लगता है। हाँ। कहे का निक लागे, चार ठे मेहरारू रोज बटोरे रहबू, कामो का काज होई, और रोज लाई चना मिठाई लेके बैठी रहबू। हाँ। तो कहे कि चुप रहता तुम। तो कहे कि अच्छा, एक दिन दुनो परानी गए दर्शन करे देवठानी। तो मैया कहे वो तो हर चलता ही है ना कब। बंद कर दो। टाइमर ना सेट करें। गरीब टाइमर बा। भीख मांगे। चला तो बंद ना हो जाए। तो कुल भिखारी बैठी रही, तो नउवा सारा बट्टी निकाल दे सब उन्हें कहो में से। नउवा का बहुत औकात माई पूजा करे थी। इतना गरीब लोग बैठा हैं, भीख मांगत हैं। कौन तोहर औकात माई उन्हें सबको धनी बनाई देती है। हाँ। तो कहीं कि हे देखा, अरे औसान माई तो जब जे माने तो देबई करी ही माता जी। तो वो कहिन कि तो कुल मारी गरीब लोग बैठा रहे, बड़ी बड़ी दाढ़ी रही। नौनिया कहता कि तुहूँ तो बैठा है, इतने गरीब लोग बैठा हैं, इनके सब इतनी बड़ी बड़ी दाढ़ी भई बा, कहन तू बनाई ना क्या? सबको दाढ़ी बनाई ना आवा तुहूँ? हाँ। तो कहीं अरे ऐसे दाढ़ी बनाई आई, जब हमरे लगे के आए कहे तब न बनाई। तो कहा तो ऐसे माता जी हमार हैं, जब उनका कोई पूजा करे, उनसे माने, तब तो वो देई हैं। हाँ। अच्छा भैया, तू जीत गए, हम हार गए। तो कहे कि तब न वो बड़ा खुश हो गए। अब वही दिन से बहन सामान उमान लिया, तो उन्हें गाँजे रहे कि तू पूजा कर। तो वो अपन खुशी मने से पूजा करे। बोलो औसान मैया की जय। जय। हाँ। ससुरा में दू ठे।